पुड़िया छानत छानत जरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। पुड़िया छानत छानत जरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। तोहर माई बहुत सतावै, रोजै 4 बजे जगावै। हो तोहर माई बहुत सतावै, रोजै 4 बजे जगावै। हो बर्तन मांजत मांजत, हो बर्तन मांजत मांजत घिसगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। हो बर्तन मांजत मांजत घिसगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। तोहरे अम्मा जी कई बोली, जैसे लागै करेजे गोली। हो तोहरे अम्मा जी कई बोली, जैसे लागै करेजे गोली। हो हमसे सही ना जाई, हो हमसे सही ना जाई, वनकई एक्कौ बात बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। हो हमसे सही ना जाई, वनकई एक्कौ बात बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। आही रे हमरी मैया रे मोरे बापा, लागत बा बहिनी, दखिनाही बहुत परेशान भ्याय। अरे हे छोटकी, छोटकी रे, का बाय जिज्जी? अहो हे छोटका, लागत बा बहिनी तू बहुत डिक्टियासन मा हयो। कवन डिक्टियासन? अरे बहिनी उहै जवन होई जात है मनई का। जब मनई बहुत परेशान होई जात है त होई नाई जात डिक्टियासन? हम कही थी जिज्जी जब अंग्रेजी ना आवत त अंग्रेजी जिन बोला करा। डिक्टियासन नाई कहतिन वका जिज्जी, डिप्रेशन कहथिन। हाँ बहिनी सही कही, उहै उहै। का भा दखिनहा बहिनी, काहे एतना डिक्टियासन मा होई गए हयो? खानवा ढेर के बनावे के परत बा, वही के मारा का? नाही नाही जिज्जी, खानवा बनाए से काहे हम डिप्रेशन मा होबै? काहे से हम कंप्यूटर मशीन भई नहीं हई, चाहे जेतना खाना बनवाई लिया हमसे। आही रे मोरी मैया, जा बहिनी तू हमरे ऊपर काहे भड़कती हयो? अब बहिनी तू जानती नहीं हउ हम बहिरन के टहले में भिरान रही थी, अगर घरा रही थी बहिनी त हम बनवाइन ली तोहरे सथवा खानवा। पर खेतवा बरिया टहलिया ना करे जा बहिनी, त उहो त ना केहू करे जाए। त जिज्जी हम तुहे कहाँ कहत हई कि तू आवा खाना बनवावा? त छोटकी काहे ताई त एतना डिक्टियासन मा होई गए है? हमरे बहुत टेंशन होई गवा बा। एक तो वैसे हमार खपड़ी सनकी रही, ऊपर से ये बड़की जिज्जी और हमार दिमाग खराब करे आई गई। हाँ नहीं तो चली यहाँ बड़की अंग्रेजी झारे, हिंदी तो बोली ना पावती, सोझे अंग्रेजी झारे चली हैं। आहा, अरे वाह, पकौड़ियो छाने है का रे दखिनाही? लौती देती चार ठो खाई थी। राम धे, बहुत बढ़िया महकती बाटे, एकदम हमरे मुँह कहीं राली बहाई लागी, टपर टपर। हे बड़की जिज्जी, तुहू का तो हरदम खाइन खाए, खाइन खाए परी रहत है। हम केतना परेशान हई, वसे तुसे मतलब नाई है। ये तो बहिनी बतउबू तब्बे त जानब कि तुहे कौन परेशानी बा। का तोहरे करेजवा में हल्के हम देख ली जाए के? देखे लायक होई बहिनी त देख लिए होई तब लेक। कुछ बताओ हमसे, जवन हेल्प करे लायक रहब तवन करबई करब। का बताई बड़की जिज्जी, सावन के सोमवारी जब चालू हुआ था ना, त हमरे गांव में एतना बम्पर मेला लागत है, एतना बम्पर मेला लागत है, तुमसे का बताई। जानत है जिज्जी, बड़का बड़का झलुआ आवत है वहमा, जहाजिया वाला, और हे ऐसे जवन ऐसे ऐसे घूमत है, और ऐसे ऐसे घूमत है, कोई झलुआ आवत है जिज्जी। और तब और जिज्जी, बहुत दूर दूर का मनई आवत है मेला देखे हुआ, विदेशो के मनई चला आवत है जिज्जी। ओए, सही कहत है दखिनाही। और का बड़की जिज्जी, एक दाईं अगर तू वही उ मेला देख लेबू ना, त राम धे कहत है जिज्जी, तू हर साल देखै जाबू, एक्को साल तोहार छूटबै न करे। अच्छा, एतना बढ़िया मेला लागत है? और का जिज्जी, एतनी बड़ी बड़ी दुकान आवत है जिज्जी, एतना बढ़िया बढ़िया सामान कि राम धे कहत है जिज्जी, दुनिया में जवन सामान न मिलत होए ना, उ सामान वह मेला में जरूर मिल जात है। अरे दखिनाही, तब तो बढ़िया बाटे, जवन सामान न हुए, चल वहीं से खरीद लावा जाए। अरे तो बड़की जिज्जी, इहे तो सबले बड़ा टेंशनवा ही बाटे। बुढ़िया मेलवा देखे जाए दे, तब्बे तो जावा जाए। काहे बहिनी, काहे ना जाए दइहें बूढ़ा मेलवा देखे? अब कवन टहल भदरानी बाटे? अरे, 5 बीघा के बियरन उखाड़ दिया गा, 5 बीघा बियरन लगाए दिया गा। अब कवन टहल बाकी बा कि बूढ़ा ना जाए दइहें? औरो कौनो टहलिया त नाय भदरान बा खेतवा में बहिनी, कि हुआँ उर्द तूरे के बाटे, नाय खेत निरावे के बा, नाहीं कुछ करे के बाटे, सब तो होई गवा बाय। ए जिज्जी, खेतवा के टहलिया तो होइन गए बाटे, लेकिन घरा तो भद्दरा लाग बा, सगरो भिरिया तो घरा होई गए बा ऐसे ती। अब देखत हयू, सावन लाग नाय कि बूढ़ा अपनी छोटकी बिटिया के बलाई लिही। अरे तो का भा रे छोटकी, ई तो और अच्छी बात होई गए। बिट्टी से कह दिया जाए, बिट्टी तू अम्मा बनावा खवावा, आ जाई हमरे सब नैहरे मेला देखि आई। आ हा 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 हा। अरे जिज्जी, तू तो यस कहती है कि जैसे तू कह देबू, अवे मानी जइहैं। अब दशा देखा बहिनी, काहे ना मानी जइहैं? हम कौनो दुई राय बा? अरे हे जिज्जी, बिट्टी तो कैसो कैसो कहे मानी जइहैं, लेकिन बूढ़ा थोड़ा मनिहैं। कहिहैं कि हमार बिटिया आए बा चार दिन की ताई घूमे टहरे, तो तू सब जनी चला नैहरे बैठा, मेला देखा, हमार बिटिया खाना बनावे, गोरुन बछरुन का कोयर पाती करे। बुढ़िया जाए ना दे जिज्जी, चाहे दिया खिली हो। यही बतिया के हमरे टेंशनवा बाय जिज्जी। अच्छा, अब समझन। और का जिज्जी, बूढ़ा सही होतिन त का करे हमरे टेंशन आए हुअत, लेकिन इतनी खूसट बूढ़ा है अपने सबके ना कि जल्दी से मनिहैं ना अपने सबके बात। बतिया त सही कहत है दखिनाही, एकदम 100% सही। अपने सब चाहे खुश रही चाहे ना खुश रही, बुढ़िया के ऐसे कौनो मतलबइ नाई रहत। बस खाली वनकै बिटिया सुखी रहे, जाना सब सुखी बा। काहे से जिज्जी, अपने सबके केहू बिटिया हुअबइ ना करी, अपने सबका माई दादा अपने सबका पैदा ही नाई किहे हैं, दुलार मान कई के पाले ना आए हैं, ये नहीं अपने बिटियन का दुलार मान से पाले हैं। सही कहू बहिनी, लागत बा बूढ़ा क सबक सिखावे के परे का। रहे दिया जिज्जी, सबक अबक सिखाए भाई बूढ़ा का, बूढ़ा तुहे ना सबक सिखाए दइहैं तो तू बूढ़ा क सबक सिखौबू। हम तो कहत हई जिज्जी, कौनो जुगाड़ लगौतिउ, आ हम मेलवा देखे जाए पाए जाइत। आही रे मोरी मैया, अगर हम जुगाड़वे लगाउब बहिनी, त का तू अकेले जाबू? हम ना जाब मेलवा देखे, हमहू चलब। त जिज्जी लगावा जुगाड़वा, तुहू चलिउ देखि आई मेलवा। आ हा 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 हा, चुप्पे चुप्पे दोनों जनी अकेले प्लान बनाए लिया, आ ललका के ही छोड़ दिया, गोरू बछरुन का गोबर बहावे के ताई। अरे मझली, तहूँ आइ गए? हाँ जिज्जी, हमहू आइ गएन। अब आई न होइत ना तो तोरे सबका प्लानो ना हमका पता चलत। आ चुप्पे से निकल लिया तू दोनों जनी। अरे नाही मझिला जिज्जी, अगर जाइत हमरे सब तो तुमका लइके जाइत, ऐसे थोड़ा चली जाइत दोनों जनी खाली। अच्छा ई बतावा, कहाँ जाए के प्लानवा बनत बा? ए हे मझिली, दखिनाही के नैहरवा मा सावन के बहुत बड़ा मेला लागत है। आ बहुत बड़ा बड़ा झलुआ आवत है, बहुत दूर दूर के मनई आवत है। आ एतना बढ़िया बढ़िया सामान बिकत है, दखिनाही कहत बे बस सामान कहूँ मिलबइ नाई करत। फुरै छोटकी, अरे बहिनी हमरे पर्स नाई ना, पर्स लिए के रहा, अगर मेला चलत तो पर्स जरूर लियब। अरे ललका जिज्जी, पर्स तो एतनी सुंदर सुंदर आवत है, एतनी सुंदर सुंदर आवत है, वतनी सुंदर पर्स सऊदी अरब मा ना मिले। आ जूता, चप्पल, सैंडल, टिकुली, सिंदूर, बिंदी, काजर, साड़ी, लहंगा, और घर का सब सामान, अगर हम बाईस सब कुछ मिलत है, ऑल टोटल, खाए पिए वाला, पहिरे ओढ़े वाला, खेले कूदे वाला, मारे काटे वाला, सब सामान मिलत है। का कहे दखिनाही, मारे काटे वाला, मारे काटे वाला सामान मिलत है? और का बड़की जिज्जी, बड़ी बड़ी रमपुरिया चाकू और इतना बड़ा बड़ा तलवार और त्रिशूल, बंदूक ही बड़ी बड़ी और कट्टा, कुल चीज आवत है जिज्जी बिकाए। अरे दखिनाही, तब तो ठिकाई गए, अब तो जरूर हम मेला जाब। ऊ काहे जिज्जी? अरे बहिनी, चाहे कुछ खरीदब चाहे ना खरीदब, उहै कट्टवा सबसे पहिले खरीदब। हाँ? कट्टवा? ऊ का करे ताई जिज्जी? जानत है छोटकी मझिली, कट्टवा लाउब हम बूढ़ा की ताई। बहुत बूढ़ा अपने बिटियन का बात मानत ही, अपने सबका नाय मानतीन। आ जहाँ बूढ़ा तीन पाँच किहिन कही है, तहाँ तुरंते उड़ाइन दियब। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया दिमाग लगायू। ना रहे बांस और न बाजे बांसुरी। अरे नाही मझिली, ना रहे बुढ़िया और न बजाए पिपिहिरी। हाँ? अच्छा बस करा जिज्जी, अब ज्यादा सपना जिन देखा। पहिले बूढ़ा से पूछा चल के, मेलवा जाए दइहें तबे न कट्टवा खरीदबू। धत तेरी की, अबहीं मेला जाए के परमिशन ही ना मिली, हमहू बड़ा बड़ा सपना देखै लागेन। अच्छा दखिनाही, गरमे गरम पुड़िया छाने है, दू ठो पुड़िया दइ दे, और वही चार ठो पकौड़ी धइ दे। लाओ खात खात चली जाए बुढ़िया के लगले, तब जाए के पूछी। हाँ जिज्जी, अब्बे बुढ़िया अगर कहे कि मेलवा दखिनाही के नैहरवा लाग बा, तई का करे पूछे आए हैं मोटकी, तब कौन जवाब देबू? अरे हाँ, यका तो हम सोचबइ नाई किहन। एक काम करा, हम चलत हई आगे, तोहरा जनी, दोनों जनी पाछे पाछे आवा। कहाँ कहूँ का लागे, तोहरे दुनो जनी बोलियो। हाँ, हाँ जीजी, ई ठीक रहे। खाना वाना ढाक दे दखिनाही, चल, चल पहिले बूढ़ा से परमिशन ले आवा जाए, तब वही लागे खाना वाना बना। अरे चला मझिला जिज्जी, वैसे खाना बना में हमार मना ही ना लागत बा, सारा मना हमार वही मेलावे में लाग बा। हाँ? अरे हमार माई लोग, हथवा गोड़वा उखाड़ लेवैया हई हमार का, एक लगहिन से। कहिया वक्का जनी नाई छुअत रही, आज तीन का तीनों जनी जुटि गए हैं। अरे अम्मा, हमरे सब कहन रोजे रोज के कसर एक्के दिन मा निकारि ली। हाँ अम्मा, सलिया भर के सेवा पाती एक्के दिन मा कई डराई। हाँ? हे लावा अम्मा, मुड़वा लटकावा, मुड़वा मींज दी। हाँ मटका, तू डरावा, तू डरावा, मारा गटैया वटैया हमार तू डरावा। अरे मोरी माई हो, एनहन तो जैसे गीध जुटि गए हैं। जतनी भारी हमार शरीर ही नाई ना, वतना ये सब जनी मालिश कई डरावती हैं। का बात ही बा बहिनी, आज एनहन एकदम सेवा में लाग गई हैं। और तो कहियो बहिनी, झूठहियो हमार बरवाओ नाई झारा आवत रही नक्का। आज बहिनी कटोरिया में तेल लइके कब्बे से जुटी हईन। अम्मा लावा हथवा मीन the, हे लावा अम्मा गोड़वा मीन the, मुड़वा मीन the, बरवा झाड़ दी। हमका पता बा बहिनी, ये नानी लोग बिना कौनो मतलब के हमार सेवा त कई नाई सकतीन। कौनो न कौनो गर्ज जरूर अटकी बा। हाँ, वही ताई एतनी सेवा हुअत बा। चला, तू सब जनी शेर है ना, त बुढ़ियो कमी नाई ना, बुढ़िया सवा शेर बा। करा सेवा सब जनी, अब त करउबे करब तोहरे सब जनी से सेवा। कम से कम पता त चले कि तोहरे सब जनी के मनम काउ बा, काउ चाहती हयू। हाँ? काउ करे बुढ़िया बेचारी, अरे काउ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। बूढ़ा से कहई बूढ़ा खाना बनावा, बूढ़ा से कहई बूढ़ा खाना बनावा। अपना सोवई टांगी पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अपना सोवई टांगी पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काउ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काउ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। ई कलुआ त और बीच मस्करी करे आई जात है। अब्बे बहुत गौनई आवत हुए तोहरे त बतावा। कहत हई छोड़बी कि ना छोड़बी मोटकी अब हमका? एकदम से हथवा गोड़वा तूर देबी तब्बे मनबी। अरे अम्मा, हथवा गोड़वा तोहार पिरात होए, मींजइ नाइ दिया तू खूब जम के। आय अम्मा, ना टोला पड़ोसी में जाके ना कहइ खुए कि हमार पतोहिया हमार सेवा नाइ करती। अच्छा, तबे रोज एक कटोरिया तेल लइके बैठिन रहत हू हमार हाथ गोड़ मींजे। साल भर पूछतिन ना एक्को जनी, चाहे खटियो पे हम कहाँ रही। आज का जनी का होई गबा मार सौकियानी है सब जनी। का मतलब बा मोटकी, का चाहत है? अरे अम्मा, अबहीं के आयु पॉइंट पे। कवन पॉइंट मोटकी? का कहत है, सोझे सोझे बताओ, ज्यादा घुमरी ना घुमाओ हमका। अरे रहि जाए अम्मा, सबर करा, बतावत हई। हाँ, बताओ जल्दी। हे अम्मा, दखिनाही के नैहरवा सावन क मेला लाग बाटे। मेला लाग बा? त हम का करी मेला लाग बाई त? जाई मेला देखै? अरे नाही अम्मा, बुढ़ाई देह लइके तू का करे एतना कष्ट करबू? हमरे सबके थुकताए हई। हाँ? अम्मा हो, दखिनाही जवइया बा अपने नैहरे मेला देखै, त जाए दिया मेलवा देखि आवै। अच्छा, मेला देखै दखिनाही के जाए के बा, नैहर वकै हुए, त सिफारिश तू करती है। ए गुगुट्टा, कान खोल के सुन लिया, मेला वाला देखै जाए के नाई ना, चुपाई मार के खाना बनावा, खाना खवावा, हमार बिटिया आए बा, और मेला वाला देखै के नाम ना लिहू दोबारा। अरे हे अम्मा, जाए दिया मेलवा देखै, मेलवा में बहुत नीक नीक सामान बिकात है। तोहरी ताई बढ़िया कॉटन वाली सूती धोती खरीद लाउब गर्मिया में पहिरे का। बरसाती चप्पल खरीद लाउब, जौन रूपानी चप्पल पहिरत हू, फटर फटर मुड़े ले छिट्टा जात है। बरसाती चप्पल मिलत है हुआँ? और का अम्मा, एक से एक चप्पल मिलत है, चाहे जौने डिजाइन का। डिजाइन फिजाइन हम नाय पहिरित, हम सिंपल पहिरित ही एकदम। अरे अम्मा, हम सिंपल ही खरीद लाउब तोहरी ताई। अहिए अम्मा, तोहरे छतवा तो नाय ना, छतवा टूटी गवा बा कि नाय? छतवा ले आउबा एक ठू। अच्छा तो ठीक बाटे, जवइया हऊ, जब एतना चिरौरिन करती हऊ, त जा चली जा देख आवा मेलवा, लेकिन हमरी ताई कुल सामानवा खरीद लायो। ठीक बा अम्मा, कुल खरीद लाउब। हाँ, तू चली जा नैहरे अपने मेला देखि आवा। अब मोटकी और ललकी रहिहैं, अपन घर का खेती बारी गोरू बछरू कारभार संभारिहैं। अरे मोरी मैया, सगरो प्लान हम बनाएन, आ हमार कामै भुस्सा होइगा। अरे हे अम्मा, दखिनाही पठवा दिहई अकेला मेला देखै का, दखिनाही बड़ी भूलनी बाटै, वही मेला में भुलाई जाए त फिर जान लिया तोहार समनो न एक्को आए और दखिनाही हेराई जाए। कलुआ के बप्पा कवन जवाब दियबू? हाँ जीजी, सही कहती है। बजरिया बजरिया जात है दखिनाही, जवन समनवा जहाँ खरीदत है वहीं फिर धई दियत है। दुबारा जा तब मिले, और ना जा थोड़ी देर में तो उहो गायब होइ जात है। वैसे मेलवा में करे, हुआँ तो और ज्यादा भीड़ रहत है। अगर एक सामान खरीदी ना तुरंते भुलानी तो ओतना मनई तुरंते गायब होइ जाए। हाँ अम्मा, दखिनाही के अकेले पठवै लायक नाय ना मेला मा। एक मनई उनके ओकरे साथे जरूरी चाही। अरे त का अब दखिनाही ताई हम चली बॉडीगार्ड लगाई, बॉडीगार्ड लइके जाई मेला देखै? जेतने का मेला ना देखै, ओतने चली 100-200 दइके बॉडीगार्ड लगाई। अरे अम्मा, तुहू गजबै है। का करे बॉडीगार्ड हेरे जाबू? हम कौनो बॉडीगार्ड से कम हई? नहीं अम्मा, दखिनाही सथवा हमहू जाए दिया। दखिनाही समनवा खरीद खरीद दे, आ हम झोरा में भरा करबै। समनवो न भुलावा जाए, आ बढ़िया, दखिनाही न हेराए। करे दखिनाही चली जाए, तहू चली जाबी, त खेतवा के घर टहलिया कैसे होए? या अम्मा, तुहू गजबी है। खेतवा में सैती कवन टहली बाटे? धान लगाइन उठा बाटे, भुट्टा काटिन उठा बा, उर्द तूरिन उठा बाटे। अब का करे बा खेतवा में? उहे चरी बोई बाटे, बरसीन बोई बा, काट के ले आवा, मशीन में बाल के गोरुन का खवाई दिया, छुट्टी। देखा बड़की जीजी का आपन जुगाड़ लगाए लिहिन, आ हमरे बारे में कुछ सोचती नाय हैं। अरे बड़की जीजी और दखिनहा चली गई दोनों जनी, तब तो घर से लइके बहिरे तक सारा काम हमरे जिम्मे आई जाए। अरे हमारी मैया, करत करत हमार सातव करम होई जाए। अरे हे बड़की जीजी, तुहू गजबै हयो। बतावा भला, एतना बड़ा मेला लागबा, आ हुआँ मेला में जाबू, त थोर मोर सामान थोरो खरीदबू? काहे से जीजी, हुआँ एतना बढ़िया बढ़िया सामान बिकत है ना, कि खरीदत जाबू, खरीदत जाबू, और ऐसे बटुरत जाए सामान। तनी सोचा जीजी, जब ढेर के सामान खरीद लेबू, तब ओका लइके अउबू कैसे? एक मनई त चाहबै करी सामानवा ढोए वाला कि नाय? अरे हाँ रे ललकी, सही कहत है, लेकिन कुलियवा त नाय मिलते मेलवा में कि कुली कई लेबै। चुप रहा जीजी, हम कौनो कुली से कम हई का? दू दू बोरिया कांधे पे धई के नैहरे से हम लइके चली आई थी ससुरारी, अब वहीं तो कुली हेरत है। हिया अम्मा, जिज्जी और दखिनहा के सथवा हमहू के पठाई दिया, तीनों जनी चली जाबे त कुल सामानवा खरीदी उठे और लइके चली अउबे आराम से। ई दशा देखा हमरे माई लोगन के, यही के मारा तीनों जनी जुट के हमार सेवा करे आई हू। आई रही हमका पलजावे। अरे तू संगठन बनाए रही हू कि तीनों जनी के जाए के बा। अरे अम्मा, जब जानिन गए संगठन बने है तब पठाई दिया। कहीं ऐसा कि बाटे न जाए देबू। अबले तो सोचत ही रहन है कि एक आध दू जनी के पठाई दी, जाके मेलवा देखि आवा, सामानवा खरीद लावा, लेकिन अब एक्को जनी के न जाए देब। चुपाई मार के तीनों जनी घरे रहा और घर का काम करा। ई बतावा, तीनों जनी चली जाबू मेला देखे, हुआँ घुमंडा मारे, त घरा से लइके बहरवा ले गोरू बछरू सब के देखे, के खाना पीना बनाए? अरे अम्मा, तू झूठे चिंता करती है, बिट्टी है नोय। अच्छा, हमरे बिटिया के देख के तो तीनों जनी धधानिन है नैहरे जाए का। हमरे बिटिया का तोहरे सब जनी सकियत होइगा ना? नाही अम्मा, तुहू गजब बात कहती है। हाँ, नहीं तो का धधाई? नहीं, नहीं, धधान तो हइये है। बतावा, 4 दिन की ताई हमार बिटिया आई बाटे, चली नैहरन तीन चीज जीवान कैली, भौजाइन बने बने दई है, नीक नीक खाई ली, तो ये सब जनी जाती हैं मेला देखे। जाए के नाई ना एक्को जनी का। चुपाई मारे, एक जनी खाना बनावा, एक जनी गोरू बछरू देखा, एक जनी बहरे टहल देखा। देखा अम्मा, ई इतना जल्दी बात जिन पलटा जानियो। अबले कहत रही चली जा, अब कहत यहाँ जा ना एक्को जनी। ए अम्मा, लावा हथा गोड़ा तिनची और मींज दी, लेकिन मेलवा देखा जाए दिया। छट, भागिन जाए मटका, तो जानती नहीं कौनो गर्जी अटकी बा, तब तू सब जनी तेल लगावती है। लेकिन हम तोरे सब जनी चक्कर में आवे वाली है नाय। हाँ, कहूँ ना जाए बा केहू का। चुपाई मार के घरे आही रे मोरी मैया, सारे किए कराए पानी फिरि गा, बुढ़िया तुरंतै पलटि गए। लिया बहिनी, गई बुढ़िया, सब कैंसिलै कइ दिहिस। अब तो केहू के ना जाए के मिले। हम तो पहिलवे कहत रहन जीजी कि बुढ़िया जल्दी से पसीजे ना। हम जानत रहन बुढ़िया इहे कहे कि चार दिन की ताईं हमार बिटिया आए बा त ओका बनाए खवाए के। जैसे तो लागत बा बहिनी, कहूँ के बहुत बड़ी मेहमान आए हैं। हाँ नहीं तो, अरे अपने नैहरवे ते आए हैं, रसोइया नाहीं देखे हैं कि सीधा पानी नाहीं देखे हैं, 2 दिन बनाए खाए नाहीं सकतीन। और का बहिनी, हमरे सब अपने नैहरे जाई थी, जौने दिन जा बहिनी वही दिन भौजाइन का चूल्हा चौका छुट्टी कइ दी थी। कही थी, "हे भौजी, लावा हम बनाई, तू तो रोजे बनावत हो, तोहरा तिनची जीव आन मान होइ जाए।" सही कहती है जीजी, आ का जानी केस नंदी अपने सब के हैं कि आई जात ही तो खाई थरिया नाहीं धोतिन, खाई लेइहैं टांग पसारे सोइहैं, भौजाइन के चाहे केतनो कष्ट होए। वही ना जीजी, बिहान परसों में एक जनी और अवैया हैं, तब देखा बूढ़ा के नखड़ा। जबले अपने तीन जनी रहन, तबले उहे दाल भात, सब्जी भात, कढ़ी भात, इहे बनवावत रही बूढ़ा। जब से इनका बिटिया आए बा, तब से कहिहैं पकौड़ी छानी ले, फरा बनाई ले, बरा छानी ले, सहिना बनाई दे, यही बनाई दे, हुआई बनाई दे, खीर बनाई दे, पुआ छानी दे, रोज चार पाँच आइटम बनवावत ही। अरे बहिनी, वनहू आ जइहैं 2-3 दिन में, तब तो बहिनी भंडारे उल्टू आए डराए बुढ़िया। तब का जीजी, अबले अकेले बनाई लियत रहन है, अगर वनहू आ जइहैं ना तो तोहरा दोनों जनी को हम जुटे के परे। भजिया गुलगुला कुल छनवाए डराए बुढ़िया। बतावा बहिनी, नंदी आए जात हिन, त बनावे खावे में हमरे सबका कौनो दिक्कत ही नहीं ना, लेकिन नंदियो के तो समझे के चाही कि भौजाई हमरे साथ कुछ करत हईन। जैसे बहिनी वनके सब नैहरवा आवत हिन 2-4 दिन जियरा आन करे, का वैसे हमरे सबका मना नाई कहत कि हमरे सब नैहरवा जाई, तिनची हमरे सबके जियरा आन मान होई जाए? लेकिन बहिनी आजकल के जमाना में आपन छोड़ दूसरे के सोचत है। का बताई हो जीजी, इतना दिन से आशा लगाए रहन कि सावन आए त अपने नैहरे जाब। हर सलिया भर में एको दिन ना जाए पाई, कम से कम सावनवा में पठाई दइहैं बूढ़ा, जाए मेलवे देखि आउब। लेकिन बूढ़ा हमरे कुल सपनवा पानी फेर दीन। का करी दखिनाही, कोशिश तो बहुत किहन कि बूढ़ा मानी जाए, लेकिन बूढ़ा जब अलगेन दिमाग कहीं तो काहे मनबे करिहैं। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। का बा कलुआ? एक तो वैसे मूड खराब बा, तहूँ दिमाग ना खराब कर। हम कहत हई बड़की अम्मा, एक चांस हमका दिया, हम तोहरे सबके मेला देखे जाए जुगाड़ बनाई दी। हाँ? ऊ कैसे कलुआ? बड़की अम्मा, पहले हमें 10-10 रुपया तीनों जनी दिया, तब हम दिमाग बताई। देखियो बहिनी, ई करेठवा दहिजरक पूत बिना घूस पात लेहे कौनो काम करबई नाई करत। लेकिन बहिनी, जहाँ ज्यादा फायदा हुअत बा, त हुआँ तुहर बहुत नुकसानो सहि लेक चाही। अच्छा ठीक बा कलुआ, त हमरे सबके जाए जुगाड़ बनाओ, तहिका 10 नाय, 20 रुपया हम देबै। हाँ, 10 रुपया हमहू देबै, आ 10 रुपया तुहर मम्मी दे, कुल मिला के तुहर 40 रुपया होइ जाए। तब यहमा कौन बड़ी बात बा, जब 40 रुपया देतिन हउ तीनों जनी, त सोझे 50 के नोटिया दे दिया। देखियो बहिनी, केतना चतुर बा, अच्छे अच्छे चूना लगाई दिया था। अच्छा ठीक बा कलुआ, त काम कर हमरे सबका, आ हमरे सब 50 रुपया तनिका दे दिया। लेकिन एका जाने रहे करेठऊ, अगर हमरे सब मेला देखे ना जाए के पाएन, त इहे जान लिहा 50 नाय, तुमका 25 पैसा न दियब एक्को दाएं, एका जान लिहा। ठीक बा बड़की अम्मा, वका टेंशन तोहरे सब जनी ना लिया। मोटकी, ए मोटकी, मझिली, छोटकी, अरे जल्दी आवा रे, लोटवा तिनची धार ले आओ, आओ जल्दी, हमार छोटकी बिटिया आई बाय। आही रे मोरी मैया, लिया बहिनी, एक आफत और आए गए, अब तो और न जाए दे बुढ़िया। मम्मी तू चिंता जिन करा, बूढ़ी का या बुआ का हैंडल करे हम खूब नीक के जानी थी। अरे देखा करेठऊ, हैंडल करे के चक्कर में दू चार सैंडल न खाई लिहा, नहीं हमरे सब चली जाई मेला देखा, हियाँ तू धई के तुहे गांज दिए माई बिटिया मिलके। अरे बड़की अम्मा, तू हमका हल्के में लेहे हयू, हल्के में ना लिया हमका, उ दिन कभौ ना आए। ए, कहाँ मरी गई? हमार बिटिया आई गए, तोरे सबके टूटी पड़ी गए, मरगी पड़ी गए, पानी पड़ी गए, निकलती नहीं हयू। आही रे मोरी मैया, एक बात में हजार बात बोलती बा बुढ़िया। हे बहिनी चला, चला जल्दी ना बुढ़िया कान खाई ले। आही रे हमार रनिया, आही रे हमार करेजऊ, आवई हमार बिटिया, आई गई हमार बिटिया, आई गई हमार रनिया। अब अबहीं हमार करेजवा जुड़ाई गवा। आहि रे हमार बहिनी दुबराई गए हैं, बुढ़िया खाए के नाई देती रही ही। आहि रे हमार ललऊ, आवा बहिनी, अब रोज दुइ दुइ चिम्मच घी खवाउब, नीक नीक खाना बनवाए के खवाउब, तोहार भौजी ओजी नीक नीक बनइहैं, खाइउ, मोटाए जाइउ। अरे हमरी मइया रे, मोरे बापा, अपने बिटिया का एतना खियाल। हमरे सब जैसे केहू के बिटिया हुअबइ ना करी, बूढ़ा टूढ़ा नाही तो। अरे हे नानी लोग, खड़ी का भयू? लाई जा हमरे बिटिया का, जल्दी जलपान वलपान करावा, थरिया में पानी वानी लइके आवा, गोड़ वोड़ धोवा हमरे बिटियावा का। गुस्सा त एतनी कस के लागी बा, इहे मन कहत बा कि इनके बिटियावा ताकी न, लेकिन एहमा उनका कवन गलती बा? गलती त बूढ़ा का बा ना। हे जीजी, कलुआ पलान सोचे बाटे, तू काहे चिंता करे है? जैसे जैसे बूढ़ा कहे वैसे वैसे करा। अरे बिट्टी आइ गयू, आवा बहिनी, बहुत तुहे मोहान रहन है। अच्छा किहू चली आयु, जियरा जुड़वाई दिहू। और कहा बिट्टी, भले रहिउ? नंदुआई भले हैं, बाल बच्चे सब सही सुखी हैं? अरे मोटका, यही दुआरवे कुल हाल चाल लइ लेबू कि भीतरिया लइके जाबू हमरे बिटिया का? हाँ, हाँ, अम्मा, लइके जात हई। आवा, आवा बिट्टी, चला, चला, गोड़ वोड़ धोई, तोहार स्वागत करी। आ बढ़िया नीक नीक चुल्ला उल्ला बनाई, खा, पूड़ी पकौड़ी छानी। अरे भौजी, यही के मारा त हम आए हई सवनवा मा। पूरे सवनवा भर रहबै, खूब नीक नीक खवाए बने बने हमका। आही रे हमरी मइया, ए छोटकी मझली, कहत यहाँ सवनवा भर रहबै, ये जाए वाली ना है जल्दी बहिनी, पूरे सावन भर रहिहैं। चला अपने से भाग चला जाए और सावन भर आवा ना जाए। चुप रहा जीजी, अबहीं से भंडा फोर न करा, पहिले निकरे पावा जाए हियाँ से, तब वही लागे दिमाग लगावा जाए। ए जीजी, ला आवा बिट्टी का, चला खूब जम के स्वागत सत्कार करा जाए, तौने बुढ़िया के डाउट ना हुए। हाँ, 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 चला, चला। हरे रामा सावन मा धानी रंग चुनरिया, गजब निक लागई रे हरी। कि हरे रामा सावन मा धानी रंग चुनरिया, गजब निक लागई रे हरी। चुनरी पहिरी के मैं जेवन बनाए रामा। चुनरी पहिरी के मैं जेवन बनाए रामा। कि जेवना अजब बनाए रामा। कि हरे रामा जियवै ननद ननदैया, गजब निक लागई रे हरी। कि हरे रामा जियवै ननद ननदैया, गजब निक लागई रे हरी। कहो बड़की जीजी, तू त हियाँ बैठ के कजरी गावे में मस्ती है, आ तोहरे कौनो चीज का और ख्याल बा कि नाय? अब कौने चीज ख्याल करे बा बहिनी? खेते से आए है, नहाए के बा, नहाए के खाना खाए के बा, खाए के सोवे के बा, इतना चीज के ध्यान बा हमरे, और कौने चीज ख्याल करी? अरे बड़की जीजी, यही नहाए खाए में जिंदगी खपाई दिया, और अब कौने चीज के ध्यान बा कि नाय? और कौने चीज के बारे में दखिनाही कहत बा बहिनी? और त हमरे कौनो चीज के ख्याल ही नाई ना। ए मझिला जीजी, हमका लागत बा ना, बड़की जीजी गई हैं भुलाए, इनका याददाश्त वापस लइके आवा, तब इनके ध्यान आए, नहीं ऐसे बौड़िया करिहैं। कहो हे जीजी, पंचमिया नकचात बाटे, दुइये चार दिन बचा बा, पंचमिया के मेलवा देखे जुगाड़ लागे कि ना लागे कुछ? अच्छा, ई वाली बतिया, तो यस काहे ना कहा तू भतार काटो? हाँ, नहीं तो घुमरी घुमावतिया हैं। घुमरी ना घुमावे के बा जीजी, देखत है, आज शुक्रवार हुए, बिहान शनिचर हुए, परसों का एतवार, और नरसों का सोमवार, और पचवे दिन, चौथे दिन जीजी नाग पंचमिया हुए। बतावा जीजी, नाग पंचमिया यहीं बीत जाए, तब कैसे मेलवा देखे पावा जाए अपने सब? सही कहत है बहिनी, पंचमिया नकचाई गए बा, अबहिन कौनो जुगाड़े नाई तय भवा। अच्छा ई बताओ दखिनाही, कलुआ कहाँ बा? कलुआ तो कहे रहा कि बड़की मम्मी टेंशन न लिया, हम जुगाड़ लगाई देबै। दहिजरा पूत 50 ठो रुपयवा लइ लिहिस, आ कौनो जुगाड़ो नाई लगाइस। अरे बड़की मम्मी, टेंशन काहे लियत हयो? जुगाड़ तो हम ऐसे चुटकी बजाए के लगाई दियब, तोहरे सब तो मेला जाए के। करे ठाऊ नाही, त चुटकी बजाए के लगाई दइहैं। आज एक हफ्ता बीत गवा, कुछ पता ही नहीं चलत बा, चुटकी बजाए के कैसे कई दइहैं। हाँ चाची, सही कहत है, तू सब जने टेंशन काहे ले हो? हमका ई बतावा, तोहरे सबका जाए के कइहाँ बा? अरे भैया, जइहे व्यवस्था होई जाए, तइहे निकल लिया जाए। हाँ, जब दुइ चार दिन तोहरे नानी खिया रहब, ओकरे बाद मेला देख के तब हियाँ आउब। तब मम्मी टेंशन ना लिया, आज हम तोहरे सबके मेला व्यवस्था कई दिया थई। सही कलुआ? और मम्मी, हमका ऐसे जानत हियो, हम बहुत बड़ा खिलाड़ी है। ये तो कल्लू भैया जल्दी से जुगाड़ बैठावा, अब आजे बिहान में हमरे सब निकल ली तौने। अब बढ़िया 3-4 दिन घूमी टहरी, ओकरे बाद नाग पंचमी के मेला देखी, झलुआ वलुआ झूली, त तोहरी ताई ढेर के खिलौना, ढेर के चीजी लइके आई। ए बड़की मम्मी, दादी गई रही खेते, अउतिन होइहैं, दादी आइ जाए त वही लागे दिमाग लगाई। अच्छा हे छोटका मझिला, चला अपने सब भीतरी भीतर आइ जावा जाए, बूढ़ा अइहैं त यहीं खटियो बैठी हैं अब्बे। हाँ जीजी, चला अपने सब घर मा हली जावा जाए, नाहीं त कलुआ अगर कुछ कहबो करे ना त बूढ़ा शंका कइ लेइहैं, सोचिहैं कि इन्हीं सब जने सिखाए होइहैं। हाँ सही कहती है, चला अपने सब घर मा होइ लिया जाए। कि हरे रामा सावन कई छटा निराली बिजुरिया काली रे हारी। कि हरे रामा सावन कई छटा निराली बिजुरिया चमकई काली रे हारी। सावन मा जब बुआ आवई, सावन मा जब बुआ आवई, लड़िका यौ बच्चा लइके आवई, दर्जन भई लड़िका लइके आवई। कि हरे रामा देखी के मम्मी मोरी जरी जाली, बिजुरिया काली रे हारी। कि हरे रामा देखी के मम्मी मोरी जरी जाली, बिजुरिया काली रे हारी। चला कल्लू भैया, अब सावधान होइ जा। वह देखा दादी आवत ही है। का रे कलुआ, आज फिर नाहीं तैं पढ़इ गए का? नाहीं दादी, आज हमरे स्कूल में छुट्टी भई बा। छुट्टी? केथू के छुट्टी आज होए रे कलुआ? दादी, तुहे नाहीं पता बा, आज शुक्रवार हुए। शुक्रवार हुए तो ओसे का होई गवा? शुक्रवार का छुट्टी रहत है या इतवार का छुट्टी रहत है? शुक्रवार का का हुआ था जौन छुट्टी दे दिहे हैं? जा दादी, भुलाई गई, आज बाजार ही ना लागे, आज बाजार ही हुए चौराहा पर का। अरे कलुटऊ, दहिजरा पुतऊ, बाजार या तो तुमसे कवन मतलब बा? बाजार जेका जाए क होए जाबे करे, स्कूलवा थोड़ा बंद होइ जाए बाजारी रहे तो। अरे दादी, तोरे घाम लाग बा, तोहार दिमागवा गरम होइ गवा। बैठा तो बताई। ले बैठ गए, बताओ का बाय? ए दादी, तोहरे नैहरवा से तोहार भैया आए रहे, नेवता दई के गवाया है। हम कहन हम चला जा पढ़े तो के दादी के बताए कि नेवता जाए के बा। देखियो बहिनी, देखियो, पढ़ाई जाए के ताई एकरे केतना बहाना आवत बा। नेवता आई बा त घर में मनई नाई रहे बतावे के ताई, ये बैठा है हमका नेवता जनावे के ताई, पढ़ाई लिखाई छोड़ के। नाही दादी, उ बात नाही ना, बात ई बा ना कि मामा कहि के गा है कि कल्लू भैया तुहू आया, तो हम कहें जब हम पढ़े चला जाब तो कैसे जाबे करब दादी सथवा, यही के मारे हम पढ़े ही नाही गएन दादी। कलुटऊ नहीं के, पढ़ाई लिखाई छोड़ के जइहे हुआँ नेवता घूमे, कहूँ जावे के नाही ना, अब केथुक नेवतवा आई बा। ए दादी, तोहरे भैया के बेटउआ के बेटउआ के मुंडन बाय। विंध्याचल जइहे बार उतरुआवे, आ तौके अइहे तो भंडारा वंडारा होए, वही के नेवता बाय। आवाजे बलाए है दादी, चला तैयार होइ जा, निकल चला जाए बस पकड़ के। करे ठाऊ नाही तो, तुहे नाही जाए वाए बाटे, अब्बे हम चली जाबे। चला बढ़िया बा बहिनी, ढेर दिन होई गा रहा नैहरे गए, अब नेवता आई गवा बाटे, चला यही बहाना जाई घूम टहरी आई, सावन में हमरा चांस लाग गवा। तनी बिटिया के अपने बलाई तो। बिट्टी, ए बिट्टी। का? केथू ताई बलाए है? अरे हे बहिनी, हमरे भतीजवा का मुंडन बा, भैया हमार नेवता पठाए हैं, तो हम आज वहीं जात हई। जा हमार धोतिया वतिया भर दे वही झोरवा में, और ला एक धोती नई नई दे दे पहिर ली, और हम चली जाई। आ तोहर भौजी औजी हइये हैं, खाना वाना बनाए के देबे करिहे, अपन अच्छे से रहियो, खाइयो पियो। ठीक बा माई, नेवता पाए हऊ तू जा, हमार चिंता ना करा। ठीक बा बहिनी, चल तब, एक धोती दे दे नई नई पहिर ली, एक ठू धई दे झोरवा में, लेहे जाबे हुआँ पहिरे के ताई। ढेर कपड़ा पड़ा ना लइके जाबे, अरे एक आध दू ठू वहू त मिले। हाँ माई सही कहत है, मामी साड़ी वाड़ी दइहे ना त बढ़िया नई नई साड़ी लिहियो, तबने हमरो व्यवस्था होई जाए। चला ठीक बा बहिनी, दुई ठी दइहे त कह दिया एक ठू खटाऊ दिया, एक ठू फैशनी वाली दिया। हाँ, एक ठू तू लइ लियो, एक ठू हम लइ लिया। हाँ माई सही रहे, चल तू तैयारी कर दी, तै जा मामा खी। देखे भैया, देखे हमार दिमाग। अब्बा वैसे जब कहित कि दादी कहूँ चली जा, तब बूढ़ी हमार जाबे न करतिन। ऐसन दिमाग लगाएन कि हमार बूढ़ी खुशी खुशी अपने चली जाती हैं। अब धीरे धीरे रास्ता क्लियर हुअत बा। अब बूढ़ी चली जाए, तब दूसर दिमाग लगाई। हो कैसे खेले जाबू, हो कैसे खेले जाबू सावन मा कजरिया। बदरिया घेरे आवै हो बुआ। हाँ? हो कैसे खेलै जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवै हो बुआ। अरे वाह हमार कल्लू बेटवा, तू तो बहुत तगड़ा दिमाग लगाया। बूढ़ा तो अपने तन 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 झोरा लइके चली गई नैहरे। अरे जीजी, अम्मा चली गई, अब तो रास्ता क्लियर होइगा। हाँ, चला हाली हाली सब जनी तैयारी कइ लिया जाए मेला जाए के, और निकल लिया जाए बिहाने। हाँ हाँ, बूढ़ा के जवन चेली हैं, तुरंते फोन करिहैं अब्बे अम्मा के लगे। सही कहत है जीजी, अब बिट्टी अगर चुगली लगाई देइहैं अम्मा से ना, तो अम्मा तुरंते भाग के चली अइहैं। तब जान ली अपने सबका कैंसिले होइ जाए मेला देखब। अरे हे कल्लू भैया, ये सब कुछ करा कि तोहार बुआ अब तो अपने सब की वारी होइ जाए, तौने हमरे सब बिना रुकावट के मेला देखे चली जाई। अरे बड़की मम्मी, धीरज धरा, हम सब व्यवस्था बनाई ले है। तोहरे सबका ना खुशी मनहगे बुआ खुदे विदा करिहैं मेला देखे जाए का। हाँ? अरे कल्लू भैया, यस तो कभौ होइ नाहीं सकत है। बड़की मम्मी, तू ऐसे देखे जा बस, जौन असंभव बा बड़की मम्मी, उहो हम संभव कराई देबे। चला ठीक बा कल्लू भैया, जल्दी जल्दी जुगाड़ तू लगावा, तुमका 50 नाहीं, 100 रुपया देबे। अरे तो बड़की मम्मी, जल्दी 100 रुपया के व्यवस्था करा, जान लिया बिहान सबेरे तक तोहरे सबका मेला देखे के इंतजाम होइ जाए। सही कलुआ? और का बड़की अम्मा? हे छोटकी मझली, चला हाली हाली कपड़ा वपड़ा धइ लिया बेगी में, बिहान सबेरे ही तौने निकर चला जाए। हाँ जीजी, सही कहती है। चलब जीजी, दुइ चार दिन लइ चलब तुमका अपने अम्मा खिया ना, बहुत बढ़िया बढ़िया जगह बा, चलब तुम्हें घुमाउब। अरे जीजी, हमरे खिया इतनी बढ़िया नदी बाटे, जवन पानी बहत हर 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 हर, और जीजी वहीं नहरवो बाटे। अब जवन जवन झील बा बड़की जीजी, यस करमुआ हुअत, यस करमुआ, यस कोइया। चला जीजी, मजा आए, खूब घुमाउब तोहरे सब। अरे दखिनाही, अब कवन टेंशन नहीं बाटे, बूढ़ा चली गई, सबसे बड़ी बाधा। और बिट्टी है, वनहु का कलुआ कौनो दिमाग लगाई के यहर वहर कई दे, बस अपने सब निकल लिया जाए। हम तो जाते बहिनी अपन बैग वैग भर लिए बे। हो देखा, जीजी बड़ी चालाक है, जाई बहिनी हमहू भर ली हाली हाली बैग वैग, नाहीं कुछ ना कुछ हम भुलाइन जाई। या बहिनी सब जनी चली गई, हमही फिसड्डी रहि गएन का? जाई बहिनी हमहू जल्दी जल्दी बैग वैग भरी। हमार बाबा मोटर गाड़ी चलावे, हमार बाबा मोटर गाड़ी चलावे, सबके गाड़ी मा हारन बजत है। हमार बाबा फुटही थरिया बजावे। हाँ? हमार बाबा फुटही थरिया बजावे, सबके गाड़ी मा बत्ती जलत है। अरे सबके गाड़ी मा बत्ती जलत है। हमार बाबा लालटेन जलावे, हमार बाबा लालटेन जलावे। अरे कल्लू भैया, खाना वाना खाबा कि खाली बैठ के है गौनइये गौबा? अरे बुआ आइ गयू, आवा बुआ आवा, तोहरे तो इंतजार हम करत रहन। काहे कलुआ, आम वाम हिला के लाए है बगिया मा से का हमरी ताई? अरे बुआ, आमे अमरूद के कवन बात करत है? अमरूद तो वैसे भदरान बा, लेकिन अमवा अबहीं बा बगिया मा थोर बहुत। कहबो तो दुई झोरा आम हिलाए लाउब तोहरी ताई। अरे कलुआ, अबकी आम वाम खाइन का नाय पाएन, ससुरारी में रह गएन। अगर मिले तो जरूर लइके आए हिलाए के हमरी ताई। चिंता ना करा बुआ, हम अब्बे बगिया जाते हैं। अब्बे तोहरी ताई एक झोरा आम, एक झोरा अमरूद हिलाए के लइके आउब। अरे हमार कल्लू भैया। अच्छा हे बुआ, एक बात हम तुहे बतावे भुलाई गएन। कवन बात कलुआ? कहत है न बुआ, दादी तोहरी ताई नौलखा हार बनवाए के धरे हैं। नौलखा हार? हाँ बुआ, नौलखा हार। लेकिन तई कैसे जानत है कलुआ? जनतू ना बुआ, जब दादी गई रही खरीदे ना, तब हमहू के लइके गई रही सथवा बजरिया में, तब हम देखे रहन। देखा, हमार माई हमरी ताई नौलखा हार बनवाए बा, हमसे बतउबो ना किहिस एक्कौ दाईं। लेकिन कलुआ, माई हमसे कहिस काहे ना एक्कौ दाईं? जनतू ना बुआ, मम्मी हईन, बड़की मम्मी हईन, चाची हईन, उन्हीं सब जनी के मारा दादी तुमसे बताई ना। कहिन कि जब इनके सब कहूँ चली जइहें, तब अपने बिटिया के दियबे। अच्छा, तब्बे तो हमार माई बतउबे नाय किहिस। जानी बुआ। काव कलुआ? ई कहत है ना कि बड़की मम्मी का और हमरे मम्मी का और चाची का, इनके सबका कौनो जुगाड़ लगाए के कहूँ भेज देती, तब वही लागे जब दादी होती तब तुम्हें हरवा दे देती। बात तो सही कहत बा कलुआ, लेकिन हम इनके सब जनी के भेजी कहाँ? हमरे भेजे जाबो तो न करिहें। हे कल्लू भैया, कौनो जुगाड़ लगौत्या, कौनो जुगाड़ लगाई के अपने मम्मी का, अपने बड़की मम्मी का, अपने चाची का तू ही कहूँ भेज दियत्या, और ओकरे बदले तू जवन मंगत्या तवन तुहैं दइ देब। पक्का बुआ? हाँ, पक्का। त लावा निकाला बुआ 500 का नोट, तहार काम होइ जाए। 500 का नोट? और का बुआ, इतना बड़ा काम सौंपे है, तब ओकर खर्चवा तो ज्यादा लागे। रिस्क वाला काम हुए भाई, ऐसे वैसे काम थोड़ा बतावत है। आखिर 9 लाख का हार मिले तुमका, तो 500 रुपया का मायने रखत है? बात तो सही कहत बा कलुआ, कहाँ 9 लाख और कहाँ 500। 500 रुपया खर्चा होइ जाए, बल्कि हजारों रुपया खर्चा होइ जाए, तबो हमार कौनो घाटा नाहीं ना। चला ठीक बा कल्लू भैया, 500 रुपया तुहैं दिहन। चला अब्बे यही लागे कहा दइ दी पर्सिया मा से निकाल के। अरे तो बुआ, शुभ काम मा देरी काहे? चला यही लागे पैसा दिया हाथे मा, तुरंते तोहार काम होइ जाए। ठीक बा फिर चल, चल जल्दी जुगाड़ लगा, भगा अपने मम्मी वम्मी का हियाँ से। आवा बुआ, आवा, आवा, पैसा दिया, काम होए तोहार जल्दी से। चला भैया, 500 यहरी लूटन, 100 रुपया वहरी से, 600 रुपया होइ गया भैया, जुगाड़ होइ गया मेला देखे खबरे। बाकी बाद मा जौन होए तवन देखा जाए, है नहीं तो। हाँ? ले भैया, 500 का नोट पाइ गए, अब धइ लिहन अपने बैगी मा। अब चली बड़की अम्मा कह दी तैयार हुए और निकरे हियाँ से। बड़की मम्मी, मम्मी। का बा कल्लू भैया, व्यवस्था होइ गए जाए के? हाँ बड़की मम्मी, व्यवस्था एकदम टाइट बा। अब जल्दी से सब जनी आपन आपन बोरिया बिस्तरा बांधा, बैग वैग लिया और निकरा हियाँ से। अरे चल ललकी दखिनाही चल, चल हाली हाली तैयार होइ जावा जाए और निकर चला जाए। अब तो जान लिया रास्ता क्लियर होइगा। चला फिर दीदी, शुभ काम मा देरी काहे? चला देखा फिर सावन का मेला खूब झूम के। गेम तो खेलते हैं भैया खूब तगड़ा, बाद मा चाहे पीटे जाए। ए भौजी, जल्दी करतिउ सब जनी, यही 1 घंटा लगाए हो। एक मारा हम कहन कि तोहरे सब जनी तैयार हुआ, हम खाना वाना बनाइ लिया थई। खाना बनाइ दिहन, बर्तनो मांज लिहन, चौका लगाइ लिहन, गाय भैंसी कोयरो पानी कइ दिहन, इतनी देर में तोहरे सब जनी तैयारे नाहीं होइ पाई। अरे तो बिट्टी, कपड़ा लत्ता धरई में, सजई बजई में टेम लागत है कि नाहीं? अच्छा चला ठीक बा, अब तैयार भई हुआ तब निकरत जा जल्दी, नहीं बस छूट जाए। अरे बहिनी, अब तो तैयार होइके निकरी नहीं गए है, अब तो जाती नहीं है। चली भौजी, सड़किया पल्ले छोड़ी आई। अरे नाही बिट्टी, अब इतना तैयारी करवाए दिहु, बहुत एहसान कइ दिहु। अब तोहरे सब जने यहीं रहा घरे, आ हमरा सब चली जाबे। आवा छोटकी मझली, आ हाली हाली। मजा आइ गए हो जीजी, कलुआ हमार जुगाड़ लगाए दिही, जान लिया मेला देखे के व्यवस्था होइ गए। अब चला निकल लिया कल्ले में। हाँ हाँ, जल्दी निकल चला, नहीं कहूँ पलान चौपट होइ जाए तो फिर जान लिया गड़बड़े होइ जाए। और का, झूठ बोल के तो कलुआ पठाए बा बूढ़ा का, कहूँ बूढ़ा आवत ही न होए, नहीं सब कमवे गड़बड़ाए जाए। नाही नाही दीदी, जबले बूढ़ा आवे तबले हियाँ से 9 2 11। टाटा बाय बाय भौजी लोग, टाटा टाटा बच्ची, टाटा टाटा। ए कल्लू भैया, तोहार बड़की मम्मी, तोहार मम्मी, तोहार चाची सब जनी तो चली गईन। अब रास्ता एकदम क्लियर बा, बस माई आ जाए तब जान लिया नौलखा हार हम पहिरे पाए जाबे। कवन नौलखा हार बहिनी? अरे ए कलुआ, हो देख माई आइ गए। हाँ? अरे बापा रे बापा, अब का होए? अब तो हमार सारी पोलिये खुल जाए। ए बुआ, हमरा बहुत जोर से कुल्ला लाग गया बा, पकौड़ी ज्यादा खा लिया रहे, हम जात हई खेते। अरे कलुआ रह जा 2 मिनट, नौलखा हरवा मांग ली माई से तब जा। अरे बुआ, बूढ़ी आइन गई ना, मांग ली हार वार, हमें जाए दिया, हमार पेट बहुत जोर झरत बा, बहुत जोर हड़बड़ान बा, बहुत जोर कुल्ला लाग बा बुआ, जाए दिया, जाए दिया। देखा करे ठवा का चला गवा। चला कौनो बात नाहीं ना बहिनी, नौलखा हरवा तो हमार माइन धरे हैं ना, अब तो आइन गए हैं, अब हमार तीनों भौजी सब चलिन गए हैं, रास्ता एकदम क्लियर है ये बा। चली बहिनी, अब हरवा मांग ली माई से, और पहिर के पहिले देख ली कैसा लागत बा, ओकरे बाद बहिनी अपने बगिया में ले जा धई ली लुकवाई के। अरे माई, कैसन तो बड़ी जल्दी आई गए, कल इहे गए आज आई गए, मुड़नवा भंडारवा कुल होई गवा। कवन मुड़न कवन भंडारा, उ करेठवा दहिजरा कूद भाग गवा। झूठे हमसे कहिस कि दादी मामा आई रहे, भंडारा या मुंडन जनाई के गवा है। आ हुआँ गएन त न भंडारा न मुंडन, कुछु न कुछु। अरे माई, अच्छा भवा तैं लौटी आए, जाना हमार काम होई गवा। का त कहत है बहिनी, हम कुछ समझ ही नाहीं पावत हई। अरे माई, पहिले त बेगिया उतार, चल तुंची सुहता, पानी वानी पीऊ ठंडा, तब वही लागे बताई। अरे हम सुहता सुहता त आवत हई रही है भर में, अबहीं सरकारी नलका पानी पियन है। तैं बताओ बतिया का हुए? अरे हे माई, जवन नौलखा हरवा हमरी ताईं बनवाए के लाए है, कहत रहू कि तहार भौजी ओजी न रहिहैं तब दियबे। भौजी ओजी के हम पठाई दिहन, वही सब जनी गईन। गईन? कहाँ गईन? अरे हे माई, मझिलकी भौजी के नैहरे गई तीनों जनी। का भा माई, तै काहे इतना परेशान होई गए? जाई दे माई, अच्छा भवा चली गई। नहीं हरवा दिया देख लेती ना, तो सब जनी खाई में से होई जात है। कहतीन कि बिटिया के नौलखा हार दिया था। कवन नौलखा हार? कब बस्ता नौलखा हार, नौलखा हार किहे है? अरे माई, वही नौलखा हरवा जौन बजरिया से बनवाए के लाए है वही दिन हमारी ताई। चल दई दे, हम धई ली अपने बेगिया में। के कहीं से कहिसि कि हम तोरी ताई नौलखा हार गढ़ाए है? के कहिसि? अरे माई, कलुआ तो बताइसि। आई रे हमारी मैया, कलुआ खेल गवा खिलाड़ी। दहिजरा का पूत झूठ बोल के हमका नैहरे पठुआई दिहिस, तब के अपने माई लोगन का पठाई दिहिस मेला देखै की ताई। ई का कहत है माई? अरे बहिनी, मोटकी, मझिली, छोटकी कुल मिला मेला देखै ताई छरछरान रहिन। हम जाए ना दियत रहन है। हम कहेन हमार बिटिया आई बाटे, ओका के बनाए खवाए। आई कलुआ दहिजरा पूत पट्टी पढ़ाई के हमहू पठाई दिहिस, वही दिन हम गयन नाई कि अपने माई लोगन का खदेर दिहिस मेला देखै ताई। आ तू एकदम पगलिन है, वह करेठवा के बात मान के उन्हन का पठाई दिहिस। अरे माई, हम तो वही नौलखा हरवा के चक्कर में पठायन तीनों जनी का। लिया नानी, कह दिहु चौपटा नास, गई नानी लोग। अब देखा, 10 दिन के पहिले लौटे ना आई है। जौने के मारे हम उन्हन का जाए ना दियत रहन, तवन तू आयु खुशी मना के पठाई दिहु, गई उड़े। ओ ही रे मोरी मैया, ई कोई लहटवा करेठवा इतना भारी गेम खेली गवा। गजब उल्लू बनाई दीस बहिनी हमका।